दादा, मुतब अपार होइ गवा बा। के हमें एक लोटा पनिया दे, के हमार सहारा बने। हे भगवान, हमके उठाई ले जा, उठाई ले जा, नाय बर्दाश्त होत बा। जवन मेहरारू चार गाँव खबर लेत रही, आज वो एक जगह के मनई भई बा रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। अरे मोरे मैया, एके हथवा टूटा रहा हो त बर्दाश्त होइ जात है, लेकिन हमार दुनो टंगिए टूटि गवा। कैसे हम घुसुक के पनिया दनवा खनवा पिनवा लेबै? अब तो एक जगह के मनई होइ गए। हमरे ऊपर कुकुर मूत के चला जाए तबो न हम मारी पाउब ओके। मैया रे मैया, हमार तो जिंदगी नरक होइ गवा। ददई हो ददई, हमके उठाए ले जा भगवान, ए देवा उठाए ले जा। जिंदगी झंड बा, बेबी घमंड बा। अरे मोटकी, तोके एक दाईं न हजार दाईं समझावत है, इतना टेंशन फिकिर मत कर। अम्मा बा न तोर सेवा टहल करे बिना, ते अम्मा करे, हैं? ते इतना दिन ला अम्मा के, दू चार दिन ले अम्मा तोरो कइ दी, इतना टेंशन मत ले। जवन चीज के जरूरत बा ते बोल, अम्मा लियाई दियाई के दे, ते खाली आराम से सूती बैठी रहो बस। और ज्यादा हाय हाय मत कर, हाय हाय करबे तो और तबीयतवा खराब होइ जाए, समझे? अरे मोरे माई रे, बनवारी बेटवा का कहत बा? बतावल, हम कैसे मोटकी के सेवा टहल करबे? हम खुदे घुसुक के एक लोटा पानी अपने के नाई ले पाई। जब से तीन तीन ठे पतोह आए बाहिन, कुल हमार छूट गवा बाहे, कुल पतोहियो नहीं करत हिन। अब कैसे हम मोटकी के जिम्मेदारी लेई कि हम ओकर कुल सेवा टहल करबे? बनवारी बेटवा के साफ साफ बोले के परे कि हम ना कइ पाउब, हमार हाथ गोड़ पिरात, घुटना पिरात है, हम उठ बैठ नाई पाई, कैसे दौड़ब हम, आए? अम्मा हो, हम ई कहत बाई ना, अब मोटकी के देखभाल तोहई करे के पड़े। ऐसन हथवा टूटा रहा, उ बात अलग रहा, लेकिन ओकरे साथे साथे गोड़वा टूट गवा बा है, नाहीं त अपन घुसुक के खाना पीना दाना पानी ले लेते। अब ऐसे पे अम्मा, अब तोहई कुल देखे भाले के पड़े, मोटकी के सेवा टहल करे के पड़े। अरे मोरे मैया रे मैया, ददाई हो ददाई, परनवा हाथी नावत रे, बाप रे बाप, चोक चोक पिरात बा करिहइयाँ दादा, घुटनवा बहुत तेज पिरात बाटे, फाटत बा जैसे फटनी जैसा। अरे अम्मा, तोके का होई गवा? अरे बनवारी बेटवा, का बताई है, ये करिहइयाँ हमार चिलिक चिलिक के पिरात बाटे, एक हफ्ता से होई गवा। ए गोड़वा ठुकनवा एकदम पिरात बाटे जैसे फटनी जैसा। कैसे बताई, का बताई, नाई बताई, केहू से बर्दाश्त करे, लेकिन अब बर्दाश्त नाई होत बा है बेटवा, अब बतावे के परे हमके। हे भैया बनवारी, मोटकी के सेवा टहल करब कउनो बड़ी बात नाई रही, लेकिन अब हमार उमर समय होई गवा बा है, हमार घुटनवा बहुत पिरात, करिहइयो बहुत चिलकत बाटे। जनबे करत न, एक समय रहा हम जब जवान रहे, पूरा काम टहल हमहीं अकेले करत रहे। एक एक दर्जन ला परिवार रहन, माजा धोआ बनावा खियावा, गेद गदेरा खेत कियारी कुल करत रहे। अब नाई होई पात बचई, अब उमर होई गवा बाटे, तो मोटकी के सेवा टहल हम ना कइ पाउब लाल, हम ना ले पाउब जिम्मेदारी मोटकी के। अरे ते अम्मा, अब का होए, कैसे? अरे बनवारी बेटवा, काहे इतना टेंशन लेत बाटे? घरे में इतना पलवार भरा बाहेन, केहू कह देवा, उहो सेवा टहल कइ दे। तो ललकी दखिनहिया काहे न कह देता? कह दे रची अपने जेठनिया के सेवा टहल कइ दे। देवरान ही इतना नु कह सकी। आए घर के परिवार है, सुख दुख में रची साथ दे दे। सही कहत है अम्मा, रह जो अन्ने बुलाई थे। ऐ चला बहिनी, हमार जना जीव छूटा। ए सलोनिया के अम्मा, कलुआ के अम्मा, ऐ तोहन दुनो मिला इहाँ आवत है। का बा बड़े जनी, काहे बुलाया है? एक काम करे दुनो जनी, अम्मा के त तबीयत ठीक नाई बा है और मोटकी की दशा पर देखते हऊ, ई त बतावे के नाई बा तोहे दुनो जनी के। त मोटकी खाना पानी जौन मांगे, जौन कुछ मांगे, ओके लियाई के देत जा और एकर सेवा टहल करा, एकर ख्याल रखा। तोहे दुनो जनी करे के बा है, सुन लेत जा। काहे कि मोटकी के गोड़ हाथ दुनो टूटा बा है, चल फिर पाबे न करे, एक जगह के मनई भई बा है। त इहाँ के नाते तोहे दुनो जने के सेवा टहल करे के बा, जौन मांगे लियाई के दे देत जा, ठीक बा है? ठीक बा। ए मोटकी, त हम जाते अपने कामे, जौन घटा बढ़ा है ना ललकी दखिनाही से मांगे ना लियाई के देही, ठीक है? ठीक बा झिनकुआ पापा, जा। अच्छा तो हमहू जाते बहिनी, हमार करिहइयाँ बहुत तेज पिरात बा, चोकत बाटे और गोड़वा हमार एकदम फाटत बा है। चली तनी खटिया पर लेटी, देखी आराम मिलत है कि नाहीं, दवाई ववाई खा ली रची। बड़की जिज्जी हो, कुछ खाबू, ले आई? हाँ बड़की जिज्जी, जौन कुछ खाए पिए के होई बताए दे, तो ले आए, हमने दे दे, खाए पी ले। सब रहे सुठी है, काम धंधा करत करत देह में पीरा हो गवा भाई। रची सूत बैठ लेबे तो देहिया में रची आराम मिल जाए। और इतना बड़ा दिन वो होत है जिज्जी, तो बतावा का ले आई, का चाहे तोहें? हाँ हाँ बहिनी, बहुत जोर भूख लाग बाटे, जैसे पेटवा में हमरे ऐसे लगे चार पांच ठे चूहा कूदत बाटे। हाँ, ले आवा खाए ली, बड़ा जोर भूख लाग बा बहिनी। तो चला ललका जिज्जी, बड़की जिज्जी खनवा लिया के दे दिया जाए। तू पानी लेते आवा, हम खाना ले आए। चला। ठीक बा दखिनाही, चल चल। ला बड़की जिज्जी खाना लिया आइला, खा। लिया बहिनी लिया, बड़ा जोर भूख लाग बाटे। पनिया लिया आई हो ललका? हाँ लिया आई है जिज्जी, ला पनिया ला। अरे ललकी, ई कौने लोटा में पानी लिया रे? लखियारी बाही बहिनी, हाथ गोड़ रहत है तो हम खुदे बनाई खाई लेत। हाँ, हमें दलिया भतवा के साथ हो ना पियाज बड़ा निक लागत है। अरे रची पियाज मिल जाते तो बढ़िया रहा। अरे जीजी, तोहे पियाज चाही? तेमा कौन बात बा है, तू कल आवत है, खाई ले। अरे बहिनी, दलिया तो बड़ा रच के बा है, भतवा बड़ा ढेर के बा है, जुठार दिया नहीं तो निकाल दे होई पहले ही। हे ललका। का भा जीजी? हे बहिनी, रची दलिया और ले आवतू तो पेट भर के खा लेत नादा हुमुक के, तब सोइत बढ़िया से। अरे हाँ हाँ बड़की जीजी, एमा कौन बात बा, रह जा, हम दलिया ले आई तो पेट भर के खाई ले। ला जीजी। हे बहिनी दखिनहा, हमके डॉक्टरवा रोटिया खाए भरे कहे बा है, तो चार ठे रोटिया और ले आओ तू। ला जीजी। हे ललका बहिनी, खनवा बड़ा फीका फीका लागत हो, तनिको तीते नाई बा है। इतनी दू ठे हरियरका मरचवा ले आओ तू, ले आओ तू तो का जनी मरचवा के सहारे नटैया से उतर जात खनवा। ले आवा रानी। ठीक बा, लिया आई बड़की जीजी। ला बड़की जीजी रोटिया अपन। हाँ, लिया दखिनही। अरे माई रे। हे दखिनही। का बा बड़की जीजी? इतनी एक कटोरी में सब्जी ले आओ तू। ठीक बा बड़की जीजी। अरे मोर मैया, चलत चलत कमरिया पिराए लाग बपई। अरे मोर माई रे, चलत चलत एकदम कमरिया दुखाई लगा। हे बड़की जीजी, अब कुछ जिन मांगू। का है जीजी? हे बहिनी, वही घरवा में हम भरुआ मरचा बना के रखे है डब्बा में, जा तू ले आओ तू दुई ठे, दलिया भतवा सथवा अच्छा लागत है। ठीक बा बड़की जीजी। अरे भैया, ला बड़की जीजी सब्जिया। हाँ दे दखिनही दे। अब के जो मटकना मांगी न कुछ, तुम्हारे इनका नादे फुरी है। ना जानी कितना खात हैं भैंसी कुकुरियो। अरे मोर माई रे, दौड़त दौड़त करिया टूट के भूसी हुई है। अरे मोर माई रे, अरे मोर बापई हो। ए दखिनही। का हो बड़की जीजी? ओए तनी झिनकनुआ बप्पा संझवा के लिया रहन, वो का कहत हन खीरा, वो तनी बनी धोई के बढ़िया से काट के ले आओ तू तो, बड़ा मन करत खीरा खाए के। जानत रहे, जानत रहे मोटकी भतार काची कुछ न कुछ जरूर मांगी। आज तो हमने के मारी नाय दौड़ाई दौड़ाई के। अरे बाप रे। ला जीजी। दे ललकी दे। ए ललकी, काहे जात है? ओए का बा बड़की जीजी, अबे कुछ घटा बा का? अरे ललका बहिनी, घटा बा तबे न बोलाए हैं। ए जा भतार काटो मोटको, तू काकरे बच गयो, वही लागे मर गई होतू तो जियो के छुट्टी हो गया हमरे सबके। एक मनई खटिया परत तो ओकर खुराकी छूट जात है। तो इनका भैंसियों के देखा, फरमाइश पे फरमाइश करे जात है, ना जानी कितना बड़ा इनका नादा हो गया भैंसी कुकुरियों के। अरे बाप रे, मना यही कहा था ना कि जितना कुल बा दाल भात भरुआ मरचा सरचा कुल मुँह में झोंक दे, अकेठे लील ले जाते। ऐ सुनबू ना का बहिनी? ऐ सुनत है बड़की जीजी, बोलतू काहे ना? हे ललका बहिनी, वे सब्जिया तनी जुसवा ले आवत, दाल भात खाए के मन भर गया बा, ले आवा रची हुई ते। ला खीरा आपन खूब नादा भरा। अरे दखिनहा बहिनी, काहे गुस्सात हो, काहे ऐसे बोलत हो? अरे कुछो नाई, ला खा। अरे मोरे माई रे, दौड़त दौड़त सबेरे से थक गए। जब इतना मोटकी करत धरत रही, चौदरा चार भई रही, अब तो बैठे बैठे खाए, अब का हो ददई एकर। ए दखिनहा बहिनी, कहाँ